लव मैरिज करके मेरे को ब्याह के ले आया है यहाँ चूल्हे पे खाना बनवाने के लिए। मुझे तो पता ही नहीं था, इतना बड़ा धोखा दिया है। और ये मेरी सास मोटी भैंस मेरे को यहाँ पे आके गंवार बना दिया है, गंवार। साड़ी पहनवाती है मेरे को, सर पर से पल्लू उड़वाती है। इतना नहीं जानती कि मैं मॉडर्न बहू हूँ। यहाँ पे आके मेरे हाथ काले काले से हो गए हैं। देखो, मेरे नेल्स कितने गंदे हो गए हैं। इन चूल्हों पे खाना बना बना के मैं बहुत परेशान हो गई हूँ। ये काली काली लकड़ियों में पकड़ के मेरे हाथ बहुत गंदे गंदे से, छी छी। और ये मोटी भैंस जब देखो जब इतना खाना खाती, इतना खाना खाती मेरी सास कि पूछो ना। लोग यहाँ पे पाँच रहते हैं, लेकिन 15 लोगों का खाना बनता है, 15 लोगों का। बहुत परेशान हो गई हूँ मैं तो लव मैरिज करके, बहुत पछता रही हूँ। सिलेंडर भी भरवाती नहीं है मेरी सास मोटी भैंस, बस देखने के लिए सिलेंडर और गैस रखा है। लकड़ियाँ ले आएगी जंगल से ढो ढो के, पता नहीं इन गाँव वालों को कोई काम रहता ही नहीं जैसे। लो बहू, लकड़ी में खाना बनाओ, चाहे बहू के नेल्स गंदे हों, चाहे हाथ गंदे हों। बर्तन मांजने में और आफत आती है, इतनी काले काले सी, ओफ, बर्तन, छी छी। करूँ तो क्या करूँ इस मोटी भैंस का? ये भी नहीं होता है कि दो दो रोटियां बनाओ, उसमें ये पेट भर ले। नहीं, इसके लिए तो 5-10 रोटी से कम नहीं बनाना पड़ता है। रोटी रोटी खाएगी, और वो भी हाथ की रोटी बनाओ इन मैडम को। कैसी है मेरी सास? और ऊपर से उनकी देवरानी, एक छुटका है और एक मंझला, वो भी पीछे पीछे दौड़ी आएंगी। चलो, मेरी बहू ने क्या बनाया है, चल के खाते हैं। ये नहीं कि अपने अपने हाथ काम करें, अपने अपने घर में खाएं। चलो, बहू के हाथ का खाते हैं, जैसे बहू सबकी नौकर लगी है, नौकर। वो भी 5-5, 10-10 रोटी लीलती हैं। अरे दैया रे दैया, बपैया रे बपैया, ई तो बहुत बहुत बेहंगिन पतोह मिली, ई अंग्रेजी पतोह। ई तो लाई बड़की जिज्जी कहिन अंग्रेजी पतोह बहुत गुड़ी कारी पढ़ी लिखी। अरे बपैया रे बपैया, ई भी ती बोली रही सबके बारे में। अब तो बड़की जिज्जी के बोलाए के लावन का पड़ी, अपने काने से बड़की जिज्जी सुनी लिए जौने। थोड़ा और सुन ले तो बताई जाए। हो आज सास मोरे बहुते उधान बाटी, भैंसी हस मोटान बाटी ना। अरे बपैया रे बपैया, बड़की जिज्जी का जल्दी बोलाई के लाई जाए। अरे चला बड़कई जिज्जी, जल्दी चलो। अरे बड़कई जिज्जी, तुम्हें ना गाना गाए गाए गरियावत है, गाना गाए गाए। अरे भक, हमका विश्वास है नहीं ना, हमार बहुरिया बहुत समझदार है, बहुत समझदार है। अरे बड़कई जिज्जी, नहीं मनतू तो अपने कानन से सुन लिहा अब भाई। खाए दर्जन भर रोटी, पानी पिए एक बाल्टी, खाए दर्जन भर रोटी, पानी पिए एक बाल्टी। ओ हमरे जियरा पे, ओ हमरे जियरा पे रोज उधान बाटी, सास मोरी मोटान बाटी ना। देखा बड़कई जिज्जी, अब तो समझ में आवा कि नहीं आवा बहिना? अरे हाँ रे, ई तो जाना हमहिन का कहा था। अरे मोटी मोटी तो हमहिन हन, ई घर में को हमसे मोटा? ए माँ, माता जी, ई सब सुने से पहिले हम मरी काहे नहीं गए ना? कहो भतार काटो, अब तुमका हम बताई था। ई का समझे होइहैं, सास का उल्लू बनाए? सुन लई पूरा हम इनका गौनई भजनई, तो इनका हम बताई, आखिर बिगनव का। दिन भर बैठी बतियावे, रोज सैया कै समझावे, दिन भर बैठी बतियावे, रोज सैया कै समझावे। ओ हमर खून पिए, ओ हमर खून पिए, रोज उधियान बाटी, सास हम मोटान बाटी ना। बचाए, बचाए बड़का जिज्जी अपने आप का, संभारे रहा थोड़ी देर अपने आप का, यहाँ संभारे रहा। हे अम्मा, हे भगवान, लंबुलेंसवा बोला, लंबुलेंसवा। अब तो हमरे चक्कर आइगा, बीपी हाई होइगा, बीपी हाई। हे भगवान, ई सब बात सुने से पहिले हम मरी काहे नहीं गयन? बीपी हाई होइगा, लंबुलेंसवा बोला जल्दी, लंबुलेंसवा। अरे बड़की जिज्जी, संभारिए रहा अपने आप का, संभारिए रहा। अबे तगड़ा जवाब दिया खा, तगड़ा जवाब। हाँ, जवाब न दिया तो इतना आगे बिगड़ने की पतोहिया थोड़ा बिगड़ जाई बहुत ज्यादा। अबे पूरा सुन लिया, सुन के फिर इसका जवाब दिया तगड़ा। ओ हमार खून पिए बहुते उधरान बाटिन, भैंसी हस मोटान बाटिन ना। हो आज सास हमरे बहुते उधान बाटी, भैंसी हस मोटान बाटी ना। हो दिन भर काम हम करी, रतिया गोड़ उनकै मींजी। दिन भर काम हम करी, रतिया गोड़ उनकै मींजी। होत सबेर कहे, होत सबेर कहे, मूड़ हमरे पिरात बाटी, सास मोरी उधान बाटी ना। होत सबेर कहे, मूड़ हमार पिरान बाटी, सास हमरी मोटान बाटी ना। रोज 10-10 रोटी हमरे सासु खात बाटी, भैंसी हस मोटात बाटी ना। से नहीं होत है, अब हमरे रहे से नहीं होत है, हमका बोलाइन का परी, नहीं हमार हार्ट अटैकवा हो जाई, हार्ट अटैक वाला एम्बुलेंसवा बोलावे पड़ जाई। अब हमका जल्दी बोलाई दियो। बोला हमार बड़कई दीदी, बोला, जोर में गुस्से में लाल लाल होई के बोला, एकदम लाल लाल गाल करके। ये एक बिगनो, ये अंग्रेजो, ये अंग्रेजिया पतोहिया कही का, मोटान बाटी, मोटान बाटी लगाए, अपनी सास का तो कहत है, सास का रोटी गिनत है। क्या हुआ सासू मम्मी, क्यों इतना जोर जोर से चीख चीख के चिल्ला रही हैं? ज्यादा मत चिल्लाओ, नहीं हार्ट अटैकवा आ जाएगा, वहीं उलट पुलट जाओगी। अभी अभी भगवान को प्यारी हो जाओगी। बाहर जाके बैठो, खाना ला रही हूँ तुम्हारी भिंडी की सब्जी और हाथ वाली रोटी। तुम्हार हिम्मत कैसे बा हमका मोटानी बाटी, मोटानी बाटी कहै कई? आय? बता, हमार रोटी गिनत, तो हमका खवावत कमाई के। ए सासू मम्मी, मैंने तो तुमको कुछ नहीं कहा, मैं तो सिर्फ गाना गा रही थी। किसने बोला कि मैंने तुमको कहा? ओहो, ई गाना गावती रही, हमका सुनाए सुनाए गाना गावती रही, भतार काटो, अंग्रेजो आई, आई हमार हियाँ घर नासी करे, ई हमार रोटी गिने, रोटी। एक बिगन, तुम्हार कैसे हिम्मत पड़ गया हमारी बड़की जिज्जी की बीत बोलै का? आज तक हम पंचे देवरानी जेठानी होई के अपनी बड़की जिज्जी के रोटी नहीं गिनेन, हैं? तुम्हार कैसे हिम्मत पड़ गया बहन, चार रोज होई के चली आई रही हो बेह के। ओ, तो अब समझी, ये तुम्हारी चुगलखोरी है। मतलब तुमने अपनी जेठानी को बताया है, तभी तो वो आई हैं यहाँ। इसका मतलब तुम चोरी चोरी, छुपके छुपके हमारी बातें सुनती हो, हैं? अपनी घर की देखा करो, अपनी घर की। दूसरे के घर में क्या हो रहा है, क्या नहीं हो रहा है, सास बहुओं के बीच में झगड़ा लगवाने चली आती हो, ताका झांकी करती हो, शर्म नहीं आती तुम्हारे? चलो अपने घर में भागो। एक बिगन, हमका कइ लियो, कइ लियो, लेकिन हमारी देवरानी का न कहो। आज तक का हम तीनों अपनी देवरानी जेठानी नहीं लड़ा, और तुम हमारी वजह से हमारी देवरानी का बेइज्जती कर रही हो। हम तुम्हारा मांगे के एक एक बार नोच डरबै। अरे बड़कई जिज्जी, तुम इनका कर्री धर के बोला करो। ए, बहुत मुफ्फटा मेहरिया भाई, बहुत मुफ्फटा, बहुत मुफ्फट। ई बीत के तो पूरे गांव भरे में को दुल्हनी नहीं। ए चाची, यहाँ से चुपचाप चली जाओ, मेरी सास के कान मत भड़काओ, वरना यही तवा उठा के तुम्हारे मुंह पे फेंकूंगी अभी, तुम्हारा मुंह सारा का सारा जल जाएगा। ओ दादा रे दादा, भैया हियाँ से भागी, भागो जल्दी भागो, नहीं तो ये हमें कहीं अखबिगनी पतोहिया मुँह पर तावा फेंक दीस तो हमार तो कल्याण हो जाए। लाल लाल मुँह मा चमकत बढ़िया, बार बढ़िया निकाले रही तो हमार मनसवा हमका मुहात है। हमार कहूँ मुँह जरी जाई तो फिर का होई हमार जिंदगी के। भागो हियाँ से भागो, लड़ा बड़कई जिज्जी अकेले, हम तो जाइत है। अरे रुक रे, कहाँ जात रे मझली अकेले हमका छोड़ के? अरे नाही बड़की जिज्जी, तुमहिन लड़ो अपनी अखबिगनी पतोहिया से, हमका हियाँ से जाए दियो। या अखबिगनी पतोहिया, आज तुम अच्छा नहीं करे हमारी देवरानिन का साथे। ए सासू मम्मी, बाहर बैठना हो तो बैठो, खाना खाना हो तो खाना खाओ, वरना तुम्हें भी हम यही जवाब दे सकते हैं जो चाची को दिया है। हाँ, समझ लेना। और खाना खाना हो, चुपचाप मुंह दबा के खा लो। 10 रोटी नहीं मिलने वाली अब तुम्हें, पांच रोटी खिलाऊंगी। पेट भरना हो तो भरो, वरना जाओ, खा खा के मोटी भैंस हो रही हो। हे राम, यह दिन देखे का आन है लेके आन है पतोहिया का, अंग्रेजी पतोहिया का यह दिन देखे लेके आन है। ई दिन देखे से पहले मर काहे नहीं गए, हाय राम। हाय राम वाम ना करो, निकल लो यहाँ से, बाहर बैठो जाके। चली आती मुंह उठा के अपनी देवरानी को ले लेकर यहाँ पंचायत करने के लिए। बताओ भला, हम अंग्रेजों की कोई वैल्यू ही नहीं है, आके यहाँ देहात में गंवारों की तरह बन जाओ।